केकर लड़िका हुआ हो मझिला? अरे ये अम्मा, चलो छोटको मझिलको दुनो ननदी आई छुट्टी मनावे। हाय दे अम्मा, तू काहे गोड़ धोवत ही एक ओर से एतना, तोहरे पतोह है नतोह घर माही? अरे ई केकर लड़िका हुआ हो मझिला? अरे ऊ का बोला, हमरे दतुली का है। और कहो हो मझिला, अपने घर का हाल चाल? हाल चाल कुल उहै है जौन सुनती हो। सुने मा तो बड़ा अटपटा लाग, तब से हमरे लोग डरात है दादा कि हमरे लोग के बुढ़वे ना कहूँ बियाह उआह दूसर कइहैं। ऐसा ही तो बुढ़वन के जवानी छाए है। हम तो दादा यह साइत अपने बुढ़वा से मीठे मीठ बोलित है। अरे भली भइल, तू तो ऐसन कहती हो कि जान पड़े अपने बुढ़वा क हम जहर देत रहन। ये अम्मा, चलो छोटको मझिलको दुनो ननदी आई छुट्टी मनावे। ई कहाँ वाली रे? ई अचक्या मा? अरे गुजरात वाली, आही गर्मी छुट्टी मनावे। अरे चल, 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 अरे दादा, 7 साल, 8 साल बाद तो झांकी है दोनों। चल, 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 पानी वानी दे, गोड़ वोड़ धोए दे पानी में धई के थरिया और आई था। हाँ, हाँ, आओ। अरे दादा, हमरे छटका मझिलका आई। अरे नरदहक बियाह में नाई मौका पाए हैं, लड़िकवन का स्कूल रहा, तो के चिरकहू बियाह नाई आए पाई। छटका मझिलका हमरे 7-8 साल बाद आई हैं गुजरात से। अबहीं 8 रोज होत है फोन लगाए रहन, तो कहीं अम्मा देखो आए पाइब तो आई। मानो पिलनवा बन गए तो निकर दिही। जाओ हाली तब। हाँ दादा, चली नहीं, हिचका दाजी में पनिये नाई पाई हमार बिटिया। अरे अब का पतोह तो हिचका दाजी में रहती है कि वही दी है, वही दी है, वही दी है। बस यही ताक झांक में तो नात बात आई जाए तो 1 घंटा 1.5 घंटा बीत जाता, पनिये नहीं पहुँचता। और का कहूँ, हमरे लोग के जमाना है कि तुरंत पानी लेकर पहुँचो, केउ पानी लेकर पहुँचे लागे, केउ थरिया में पानी लेकर लोटा लेकर गोड़ धोवे पहुँचे, केउ बेनवे हौंके लागे। अब के जुग के तो बेनवो नहीं हौंक देती, नाते बाते के लगे खड़ी होई के। है तो कही तो है, जाओ हाली। हाँ हो सुटका है कम्मा, ठीक कहत हू, जात है। चलो तब दूसरे घर ही आयो यही पेड़े तरे। हाँ तनिक पेट भर के बतियो ना बतुआए मिला। आइब, आइब, जरूर आइब। या लाला, अरे चल रे, अरे तोरे महतारी के दोनों बहिन आई रे गुजरात वाली, तोर मौसी। नानी, तब हमार मौसी तोहार का लागे? नहीं जानत है भगवा, अरे तोर मौसी हमार बिटिया लगी है रे। चल उठा हाली। हाय दे अम्मा, तू काहे गोड़ धोवत ही एक ओर से एतना, तोहरे पतोह है नतोह घर माही? अरे बच्चा, नतोहे पतोहे के ना कहो हाल, नतोहियो अपने मन के ही, पतोहियो अपने मन के ही। अरे हऊ जौन मुड़ो फरदम ओढ़े रहती दखिनहिया, गए बोलाइस कहिस मझिलको छोटको आई गुजरात से ती। हम कहन चलो थरिया वरिया धई के लोटा वटम गोड़ वोड़ धो, केउ पानी दियो। अब देखी था ना केउ पानी ना केउ गोड़ धोवैया, बच्चा तो लइका बैठे के परा। जब हम लइका बैठन थरिया में अपने बिटियन के गोड़ धोवे का, तो एक जनी गिलास में पानी लिहे बगले बैठ गई, एक जनी लोटा में लिहे ठाड़ी होई गई, एक जनी पलियाटे में मिठाई लिहे ठाड़ी होई गई। बूढ़ा, हम्मे ना कुछ सुनायो, आज हम भूखी है, देख लो केरा वरा आगे धरे है खाए करती। गोड़वा धोवे का तो हम पहिलवा थरिया लोटा लइका लपकेन तो छोड़ के अपना धोवे लागी तो का करी? तब और का, यहाँ हम जग माजन लोटा माजन हाली हाली, केहू पटीदारी वटीदारी नाई करा है, हम डिब्बा का मिठाई हेरे लाग रहन। जाए देव अम्मा, का बवाल करे हो छोट छोट बाती पर। अरे हमारा बहिनी लोग जतो रुकियो और देखियो तो देखियो कितनी बड़ी बड़ी बात होत है, छोटे बाती में पड़ी हो। ये बहिनी मझिला, छोटका, पनिया पियो। पीत है, पीत है बा भौजी। हाँ भाभी, अब पीवा। अरे बहिनी, हाथों में लिया है, पिया एक जनी, तब दूसर का हुआ मचियो धरे है, बा छोटकी बहिनी के दिया। हाँ जीजी, जैसे पी हुई है बतायो तो हम लोटवा में की पनिया और उलो दे दिया। मिठाइयो लियो जीजी, एक एक पीस खा पीने सब है। अबहीं रहबू बहिनी लोग, रहत परी। हाँ, वैसे दादा 7-8 साल पर आयु, ना नरदहु बियाह में आयु, ना चिरकहवा के। बाकी घर के जतना बहिन बिटिया रही, सब आए रही, तोहरे दू जनी छोड़ के। वाह लियो, अबहीं आज हमार बिटिया आही, कहते अबहीं रहबू बहिनी। अच्छा बूढ़ा, तोहरे बुरैया पहिले सुनाई जात है, छैया नाई। हाँ, मने बताओ जिज्जी, बदिया में इहो नाई कही है कि 8 साल बाद, 7 साल बाद कहूँ आयो है रहो तब जायो। हे निक्का बतिया सही नाई जल्दी सुनती। ये अम्मा, हई जौन बगलिया बैठी ही, जौन कहती भूखी है, वो चिरकहवा वाली हो कि नरदहवा वाली? हम नरदहे वाली होई। हे मोरी मैया, ये अम्मा मने ऐसे नौवा लेती रे। अरे वो भतारे कुल्ला डारे ही वाली ही ना हो। छोड़ा अम्मा, तो यह कुल हरदम कहा थे, इतना लम्बा हमार परिवार है, नैहरे हंसता खेलता खाता बड़ा अच्छा लागत है। अरे अच्छा लागत है, तब रहबू तब जनबू। ये अम्मा, अब की अपने कुल भौजाइन कती नीक नीक सामान ला है रे, लड़कवे आए नाई साथे, तो हाथ खाली रहा, तो खूब बढ़िया बढ़िया सामान ला है। देखियो ललका जीजी, छोटकी बहिनी करेजा बड़ा है। हाँ, तो तुला तुला बहिनी एक ठो हुआ कंजूसा। या ललका जीजी, खूब छक्का छोड़ के सेवा करा जाए, काहे से ले ले आई। वह तो हमरहू मनम तुरंत आई करिए, जब नंदी ने उधार ले ले कुल सामान आवे तो काहे ना सेवा करे मन से। तब और का ललका जीजी, अम्मा जानत है, लावे में हमहू कोनो कोर कसर नाई करे है। हमहू बड़ी बढ़िया बढ़िया साड़ी, हई काने वाने गटई वटई में की आर्टिफिशियल नीक नीक ला है रे। बताओ, ऐसा मन बढ़ाइबू तोहरे लोग भौजाइन के, जब लइबू तो खुश रहिए, नाई लइबू तो मुंह फुलाए रहिए एको साल। हाँ, चलते वक्त हम बढ़िया सोच लिया ना। कसर नाई रखा जाई कि जौने हर साल सामान लावे नंदिए। अरे तोरे भौजइये देखात रही, महतारिन कत्ती नाई लाई, तीन तीन जनी यहाँ घर मा हई। अम्मा तुहा करती तो नाई कुछ लाइन, ना चाची वाची करती लाइन, तोहरे तीनों जनी कहाँ कुछ हमरे लोग के लेल देल पहिने ओढ़े लियो, कहलू बिटिया हियाँ के नाई चाही। अच्छा होई, अब उ जमाना, वह जमाना के मनइन के साथे चला गए, लावा कर पहिनब काहे नाई। या त बुढ़िया अपने दाई देखाओ, बिटिया मन कही तो नाही तो हमरे लोग का कहाँ से रही है। ये अम्मा सुनी थे कि नरदहू मेहररुआ बड़ा बढ़िया बढ़िया गावेली रे। हाँ हाँ, गावे का तो गइबे करती है। तो गावे का संती दुइ तीन सामान ज्यादा ला है, वैसे सतिये में तिये थोड़ा ना सुन लेबे। अरे दादा, खूब नीक नीक गाय का सुनाई बे। इतना बढ़िया बढ़िया गाय की मोइली के हिस्सा में कुछ ना आवे, हमें मिल जाए। हे दीदी, तब दोनों जनी का बराबर दियो, छोटकी तो गाय सुनाई। जे नीक गाय दी है, तेका दुई सामान, और जे तनिक बेकार गए हैं, तेका एक। सामानमा मा कौन चीज हुए बहिनी, कौन सामान? अरे वो गटई और कानिया का, वही पर की अंगूठी, वही पर की चुड़िया, वही पर की बिंदी, पूरा सेट है। अरे दादा, वो कुल तो हमें चाहिए रही। हे बहिनी, तो हमरे लोग से सुन लियो, इतना बेकारो नाई गाइत। ले ले, इनके लोग अपने फेर मा होई गई। सुनबे हियो दुल्हनिन से, तो सुनइहैं इनके लोग। अरे पहले दुल्हनियन से सुनो, बन्नन का दिया की। या ललका जीजी, कहूँ हमरे लोग के सोचे समझे पानी ना फेर दिया बुढ़िया, भर दिया बिटिया मन का अपने। अब बाऊ जौन नसीबिया में होई तौन मिलबे करी, का करा जाई। पियो बहिनी लोग पनिया ना, तब जाई कुछ हलवा सेलवा बनाई दी। या जीजी, ज्यादा जान देवे के जरूरत नाई है, पहले कोयली मोयली दी है तब हमरे लोग का कुछ। पता तब तक बूढ़ा कुछ सिखाएंगे, हमरे लोग का नहीं मिले, लौटाई के लेके चली जाए। चुप रहो, पहले वाला लिया जाए फुसला उसलाई के, नहीं ढेर रोज अगर रह जाइए तो बुढ़िया फुसलाई लेबे करी, सही बात है। यही मारा तो कही था चली हलवा सेलवा बनाई। तब जीजी जल्दी जल्दी बनाई का कही दिया कि लाओ बहिनी देखाओ समनवा कैसा है कि जाने वही हाथे मिल जा तुरंत है। हाँ हाँ जानी था, तब अत्ते चलना है, बूढ़ा सब खाई जाइए। या दखिनहिया जाना थे जीजी कहा थी नीक नीक बना खवाई के, बस ओकरे बाद कह दिया बा बहिनी समनवा देखाओ, बस देखाइए बस तुरंते कह दिया जाए बहिनी हिस्सा लगा दई डारो ही लागे। अब चलो ललका जीजी बढ़िया बात सुनाई दादा, हम तो टेंशन आई गए रहन कि मिलबन करी। ये मिली मिली जीजी दिमाग लगाई। अरे अब खड़े खड़े तोहरे लोग मुँह तकबू हो, जैसे गोड़वा धोवे हम बैठन तो सलाहवे करत तोहरे लोग रह गए एक दूसरे के हिचका दाजी मा। चल के एक जनी चाह धरो, एक जनी लौकी का बरिया और ये पकौड़ी अकौड़ी तरी डारो, और एक जनी चल के बिछौना लगाओ, और बियाना हो को बिटियन का बैठे बिछौना। हाँ, खाली लेवे जानती हो का? या बहिनी, वैसे सतिया मतिया ना दिए, पसीना इसने बुआ गार लिए निकलो का तब दिए कुछ। ए बाऊ, हम अपन गाना बजाना सुनाई के अपना ली जौन मिलबे है ना बुढ़िया भर दी। और अम्मा, तबीयत पानी अच्छा रहत है? हाँ, हाँ बहिनी, अच्छा रहत है। देखा, देखा कैसे दीदा माँ डेराना आई है, खड़ी है अबहिन तक इतना कहे के बाद। देख लो बहिनी, ऐसा ही इनके लोग दीदा के चप्पल यहाँ। या बहिनी, पनिया पियो ना तो ऐसे गिलासवा पकड़े बैठी है, कहूँ मुँह लगा पियाई दी। मीठवा लाई लियो सब है, तब पी पैबू और दुई गिलास। लोटवा हम ही धई दी था, चली था लौकिया छिलोल के बेसना उसना फेंट दी। और जाई हम पाँच छह ठो नीक नीक गाना याद कैली बुआ लोग का सुनावे। चलो हम चहिया धई दी, हम जाई बिछौना बिछाई दे बेनवा हो कब। हाँ, हाँ, खाली कहो, अभी के जनी रेंगियो नाई कि रेंगी जाओ। चलो हो एक कलारे सब है रेंगो।